अरे अम्मा, आ बैठ हुआ, खिचड़ी बनी, खाई ले। खिचड़ी? अब नहीं बची खिचड़ी पिचड़ी। जौन खाए क होई अतनी बची, महतारी बेटवा जौन मिलके खाए क होई, हम खाई लिया। जाते ही बियाना पैदा करे, उ सब खाई गए। अच्छा, जात ही जौन है, रोटी ओटी सेकी दे जाए महतरिया कहिया, उ तो चटनी रोटी खाई ले, उका कौनो दिक्कत थोड़े। नहीं आलू टमाटर के सब्जी छौंकी दे, नहीं बचा खाना तो आलू टमाटर के सब्जी रोटी बनाई दे, खाई ले। सब्जी रोटी, आलूआ नहीं घर मा, का बनाई दे? चटनी पीसे कहल लहसुन नहीं, का चटनी पीसी दई? हाँ? देखा तू बहिनी, इनकी सबन कइती नून, मिर्चा, लहसुन, पियाज सबई खतम होइगा हमका देख के, चाहे भीतरे बहिनी धरे हुई। हाँ बहिनी, हम तो चली आन मारे सान के, इससे अच्छा तो मोटकिन कइती भला आलूए टमाटर मिलत रहा सब्जी। अब हियाँ देखो चटनी ठिकाना नहीं ना। आ तही पा पेंशन मिला तो तीनी पतोहियन का बराबर हिस्सा बांट के दई था। जाते नन बूढ़ा उनके मोटका को लागे, रहती तो है रोज, आज का होई गवा, झोला डम्मर उठा के चली आई, कहूँ रहा के इरादे से तो नहीं आई। पहले रोटी ओटी बना के नहीं